अरे भैया। हाँ। तोका पठवा रहा सौदा पानी आने, तो लेके आयो? भूल गया। भूल गयो, भूल गयो, सारा दिन भूलते हो। ई ले, चार ठोरे ठेलुआ साथे यहाँ लफराइट करो, मुड़े महे तिरछी अंगौछी बांध लियो, बस सारा दिन घूमो, ना कौनो काम से मतलब, ना कौनो धंधा से मतलब, खाली सौदा। ई दिन ना 2000 रुपया का के हो? खर्च हो गया, मोबाइल में रिचार्ज खत्म हो गया रहा, तो मैं रिचार्ज करावा रहा और होटले पर बाकी रहन, उका दे दूंगा। तो ई बैठे पतोहिया सकार से ना कुछ बनाई से, ना कुछ उ किही से, ना का खाई हो? तो अब भूल गए तो का कर डाली? तो भूल गयो तो जाओ, सौदा जहाँ मन हो तहाँ लेके आओ, यहाँ पैसा नाई है। तो हमें की पैसा ही नहीं है। तो नाई है पैसा तो इका हम जिम्मेदार नाई हैं। ये तू जाओ ठेलुहन खवाओ जाए। अब ना खा। तू चाट पकौड़ी काटो, तू जाओ वहाँ मोबाइल में देखो, मोबाइल में यहाँ पिक्चर छड़ाओ, गाना छड़ाओ, ये हमरे बस की बात नहीं, हमरे बल पर नहीं, अपने दम पर काम करो। अब हमार होई गा। अब ना खर्च कर पाए, अब बुढ़ौती आएगा, अब कहाँ हम जिंदगी भर कमाए कमाए देबे तो है? तू कोनो में लड़का आओ कि जो का जन्म पैदा भयो हमरे? हम बूढ़ा 80 साल के और तू कमाए के तोहे देई, तब तू हमें आओ तो हियाँ बताए दो कि मने नाई है खर्च होइगा, नाई है खर्च होइगा, दिन भर नाई है खर्च होइगा दिन, और हमारे मिटाए दियो भैया, तो यह में न चली। मन बात लियो अलग रहो, वहाँ पतोहिया बैठी है, बताओ हम का खाई, तू का खाई हो, अब जइहो तो ऐसे ठेठिया भर पेली, पेली हो। हमार नाई काम है तेरे तो नाई काम है तो चलो। हाँ, तो चले जाओ, हाँ, तो बात लियो अलग रहो। हाँ, जा पूछो पतोहिया से। हाँ, तो ये देता बाटे ना बाटी। हाँ, तो ना बाटे गर्जन, ना पतोहिया गर्जन, हम ना रहबे घरे। तब उनका देह लेके आन की कर दे दी। कहाँ जी कर दे, जाओ, ना जाए। आए दादा, तुम्हारे मिटाए दिहो, तो हमार ना, वो कह दिहो, ओहो, तू पूत पैदा भयो है, तू पूत पैदा भयो, तू तो कुलच्छी पैदा भयो, तुहे पैदा होते खन मर जाए चाहिए। आए दादा, तो हमार गाँव के नीक नीक लड़के सब आपन कमात हैं, कोठी बनवावत हैं, हमारी झोपड़ी देखो, ना बैठे ठौर, ना उठे ठौर, ना ठाड़ होए ठौर, ना पस बांधे ठौर, कहाँ बांध दे पस? अब तो लव फ्राइड करत हो। अरे, जिंदगी हमार बर्बाद गए, तू पैदा भयो, तुहे पैदे ना होए चाहिए। हम भला अकेले रहेन तो ठीक रहा, बूढ़ा हमरे रही तो वो तो चली गई देव घर का, वो तो चली गई, लेकिन वो अरे भगवान, हमका नाई बटोरे हो तू, हमें नाई बटोरे हो। इके मुँह देखे खातिर रहाई दिहो, इके मुँह देखे खातिर रहाई दिहो, हमें जो जा रहे। अब बताओ हम कहाँ चले जाई, हम कहाँ चले जाई दादा? 2-2 हजार रुपया कौनो में भैया छगड़ी बेच के दिन नहा, और ई लइका 2000 रुपया से उड़ा दिस। अब छगड़ियो तो नाई है बेच डारी। तू वहाँ जाओ, वो काटो, वहाँ चले जाओ दुकानी पर, वहाँ चाट पकौड़ी खाए आओ। हम हियाँ लोन रोटी खाए खातिर तरसी। पतोहिया वहाँ चुप्पे बैठे। आज सबेर से कुछ नहीं बनाई से। एक कुल्ला चाहो खातिर पतोहिया तरसत। अरे, यह मेर पूत पैदा भयो। तू का अब्बा यक्का थपड़ा मारब, टरी जाओ निगाह सामने से तू। हाँ, चले जाओ। हाँ, टरी जाओ। चले जाओ। टरी जाओ तू निगाह सामने से। हाँ, चले जाओ। नहीं तू का? हाँ, तू का असरा मारब की? हाँ, चले जाओ। अब रुके रहो। नहीं, नहीं, रुके रहो, तो हम नहीं, हम चले जाओ। अब प्रधान भैया चलाई, तब हम तोहार निस्तारा करी। तो दादा जी, जान लियो हमका, आसस पूत पैदा भे भैया। भैया थे, प्रधान भैया आवे को निखोर कह दिए, अब चल नहीं पाई थे। अब यह पूत, यह पूत आए दादा, आयो हो, वारे पूत, मारी सब सत्यानाश कइ दिहिस। अब बताओ पतोहिया हमार, हुआँ घर मा भूखी दुखी बैठे, हमहूँ भूखान हन। अब कौन मेर, और या गवा 2-2 हजार रुपया उड़ाए थे। ओ बहू, बैठ रहो बच्चा, अब जाई था, हम लइके अइबे उधार बाढ़ी, तब अब्बे बनी, तब खावा जाई। अरे बप्पा, हम सब धरे, हम तो इनका लिए जाए। तो लाओ बच्चा, लाओ। भैया। हाँ बप्पा। अरे, तू यहाँ कौन दुकान बैठे हो? तब का कीन जाए ले, 100 तब तो पैसा धरे हो। हाँ, ये 100 रुपया वाला ले, गुड़वा दाल का चले जाओ, और का? तो ठीक है बहू। हाँ, ले, ले, अरे ले। भगवान तोहे बनाए रहे, आज हमार नाक बचाई लिहो, इज्जत बचाई लिहो, तो कौनो मेर नहीं कर्जे लावे पर के प्रधानवा के रे जाइत रहा, बे कर्जा लाइत बहिनी। अरे अब का बताई बच्चा, ई पूत हमारा है, हमार पूत है। बात नहीं बप्पा, होई जा, होई खर्चा ऐसे चला करी कौनो मेर के। अरे तब वही मेर खर्चा करे के ही बच्चा, ये बताओ, ना घर मा खाया क, ना घर ना कुछ, ना, अरे तेल, लोन, हल्दी, मिर्चा और राशन लावे खातिर पैसा दीन ना। हाँ, सब लइका उड़ाए दे। अरे पक्का टिकुर करन है। अच्छा तो ठीक है बच्चा, तू बैठो, हम आइत है जल्दी। ठीक है, जा। हाँ। आवे संगे तो पूछी। हाँ, तो कौनो में मैं हाथ जोड़कर निवेदन करता हूँ कि आप लोग हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और लाइक कीजिए, ताकि हमारा वीडियो आप लोगों तक सीधा पहुँच सके।